चाचा, हम मजदूरी करे आए। अरे, तै चुप रहो। तोसे ना पूछत है, जब तै आए है, बताओ, का करत आई, का करत है एक घंटा से? नौकरी लगवावत है जबरदस्ती। ये नौकरी जो ना, महंगाई में नौकरी लगते ना बाटे, घूसो दे ना लगत बा नौकरी। इतना होता अपने लगा ले। पूरा खेत इतना आराम गोड़ात बा, झूठे खेत गोड़वावत हैं, कुछ निकलत है ये ना, काहे बड़ा बड़ा आलू निकले। हमसे गोड़ाए न पाए खेती। कुल जूता मोजा पहिरा दे हैं। शुरुआत में कहन, "जा भैया ऐश करे, कुछ काम जिन करे।" और आज कहन, "जा काम करे।" जब काम कहूँ किहे ना है, काम कैसे हो पाए? एक आलू निकला बा। इतना हफनी आवत। नहीं भाई, हमसे ना हो पाए काम भाई। चली भैया से बोल दी, मनई कह दी एक। का हो? गोड़ा खेतवा? भैया अबे। कैसे तू हाफत है हो? खाए तो तुम्हें टॉनिक चाहे, सेब संतरा चाहे, मौसमी चाहे, लौंता चाहे। भैया तोसे यही ना ते कहा ना भैया कि हमें पहले तो कहा कि जा भैया तुम्हें कुछ काम ना करे, जा घूमा टहर। और आज हम काम नहीं कर, तू संगे आओ तो बोले बतियत काम कैले होई। भैया हमसे अरे होई ना लड़ी पाए। ना ढकेल था, मोटान है, खाए खाए जौन है, एक कुदान ना थापनी पकड़े पहुंच जौन हो, कहीं ना पावत है। हमरे मोटाई उजिन करा भैया, हम तो कहा मनई के लेखे। आ तू का कर रहा है? तू तो मनई ही है। हम नाई कमाओ के है ना। अरे कुछ सहूर बा रखा, इसे गोड़िया है। आई है। अबे हम देखा, ऐसे कही जात है। तब भाई ये कहता हूँ, तुम्हें भेज दे रहा है, तुम्हें कुल अवतई रहा, तुम्हें आई होता तब। अरे तो तू, तोहार चर्बिया जब बढ़ जाए, तो दवाइया के कराए? के दवाई कराए? एक काम करा, उठा। सुबेरे से आई है, खाली इतना की है ना? ना हो पावा तो थक जात है, बैठ लेत है। हम जानत हई, तोसी ना हो पावत बा। एक काम करे, तोसी हो न पाए। हो तो ना पा भैया। तब का होए? एक आँख मनई कह दे। पैसा के दे? अब भैया मालिक तू है, तू दे दी है पैसा। मतलब हम मनई करबे, ओके पैसा देई? हाँ, हाँ, हाँ। हाँ, दे पैसा दे। हाँ। तब तू का करबा? कुछ और काम बता दो। अरे मनई हो रही जा तो उहम टाइम लागे। अच्छा जा हेला, कै ठेर बा? अब बताओ भैया, कै मनई लगी है? इतना ही खेत बताओ, कै मनई लगी, तू बतावा। ऐसा कर भैया ना, हाँ। एक ही मनई की है। हम ना करे जाब, जा तू ही आपन कइ ले। बतावत है। एक के मनई करबे, एक मनई है ढेर काम करे। कितना लेत हुई मजदूरी? अब जमन, अब तो भाई हम कहूँ किहे ना है मनई, अब देखे के बाद मालूम हो, पूछे के पड़े, 200 ली, 300 ली। जा, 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 जा खा पिए, और जा मनई हेर के, वो एका कहे ओदी कुल ठनक जाए। हाँ, ठनक जाए भैया। जा। अरे कुदरिया ले हे जा भैया, पगलाई है कुदरिया हेर, वो का हमार कुदरिया। चलो ठीक बा, तो मनई हेर लेके। हाँ, जा। रोज हम नहीं करते, एक दिन करे, काय कह दी, नहीं किनकर भारी हो गया। हमार पैसा दे। हम तो पैसा नहीं ले, हमार पैसा चाहे दिन चुराए रहू। हम नहीं चुराउती, जान गए कि नहीं? हमार पैसा दे दे, अब नहीं मारब भाई। हम नहीं ले जा पैसा। दे दे हमार पैसा, कहा था? हम ले नहीं कहीं जाई। ता मम्मी जो मजदूरी करत है ना, एक ही हाथ मारब। हमार मम्मी मजदूरी करती, ता मम्मी चुरा लेती। अच्छा, पहले तू हमार पैसा दे सौथे। हम ना ले जा पैसा। हम रखे रहे, देखे रहे चुरावत रहे। मम्मी ले हुई है। बक, हमार मम्मी ना लेती। नहीं, जा अपने पहले मम्मी से पूछ के आवा। तू ले रहू दिने, देखे रहे चुराए रहू। हम जा पैसा ना लेती, हमार पैसा तू दे। ए लड़के, का हल्ला किहे तुहन? देख ले, हमार पैसा ले हैं। ये हमार पैसा ले हैं। अच्छा, चुप रहो तुहन। छोट छोट लड़कियां हल्ला किहे, झगड़ा किहे है। ये बतावा, अबहीं के कहत रहा तोर मम्मी मजदूरी करत हिन? हम कहत रहे। केकर मम्मी करत हिन? इनकर। इनकर मम्मी मजदूरी करत हिन? हाँ। कहो बिट्टी? हाँ। चला, तब तो हमार काम बन गया। ते बेटी, तोर मम्मी कहाँ हइन? वही खेतवा में घास छोलत हिन। अच्छा, अच्छा, अच्छा। हमें मिलवा देबू हमसे? चला। अच्छा, चला, ठीक बाटे। हे, तू से झगड़ा मत कर यार। अच्छा। जा घरे भागे, तू से भागे जा। हेलो बिटिया, कहाँ है मम्मी तोहार? वही खेतवा में। ओ बिट्टी, तोहार मम्मी मजदूरी करत हिन त दूसरो खेत में कमो करत हिन? हाँ, माँ पापा दारू पी पी मम्मी के मारत हिन, माँ मम्मी वही पेड़वा के लगा बैठी हिन। अच्छा, चला निकला, निकला बिट्टी, धीरे धीरे पता चल, दिखावा घर कहाँ, कहाँ बैठी है। रास्ता बहुत ठीक ना भी है। मम्मी कहाँ है? तो देखात ना है कतौ। वही है। वहीं कतौ है? हाँ। अच्छा, चल, अच्छा, ठीक है, चला, ठीक है, अच्छा। रुक। बतावा, वो एतना दारू शराब पियत हन, पी के ढकोल के घरे बैठ जाई, उल्टा बेरी मरबो करिहैं। मेहरारू होई के हम कहाँ कहाँ जाई? बिट्टू, तोर मम्मी कहाँ है बे? चलो देखो है। आजकल के कामो नाहीं देत ए हन। मम्मी। का बेटी? ये देखो तो उससे बात करनी है। का भैया? हमरे खेते में कुछ काम रहा। कौन काम बा भैया? तो कवन काम बा भैया? खेत गोड़े के बाटे। हमरे भैया कभो हमसे काम कराए नाहीं, आज हमसे काम करावे के है, हम गए काम करे लगे, हम थक गए, हमसे होई नाहीं पावत है। कहाँ जा तू मनई हेर ला अपने खेत। ओइसे समय हमार खराब बा भैया, चला गोड़ देबै। केतना देबा भैया, पहिले बात कइला। अब तो हम कहूँ कराए ना है मनई से। तू केतना पावत हो? भैया हम 150 पाइत है। दिन के? हाँ? दिन के? 2 घंटा काम करब 150। बहुत महंग बतावत हऊ। अब भैया का करी, जब अब इहे तो बस सुबेरे से खाए पिए ना है घरे, हमरे कुछ बा ना, अब इहे मजूरी हमरे लिए हमार कुल बा भैया। अब इतना तो लेबे करब, अब भाई जैसन कहा। 1.5 घंटा के, 2 घंटा चला, 150? हम 1.5 घंटा के 150 लेत रहे, तोहरे में हम कह देबै, 4 घंटा काम कह देबै भैया। आज हमरे घरे में कुछ नहीं ने, 150 दे दिहा, काम कह देबै। चल अच्छा ठीक बाटे। कुछ बा ना, आलू खेत है कि गोड़ई बाटे बस भाई। अच्छा भैया, तो भैया और केहू बा का अकेले गोड़ा? अकेले ही हटू तू। हम अकेले गोड़ा? हाँ, अकेले ही गोड़बू तू। चला भैया गोड़ देबै। त कब आई? चाहे आज ही चला, नहीं कल आवा। त कहा जैसन कहा तू आज कल। अगर कतौ काम न लेहो तो आज ही आवा ना फिर। हम भैया काम ना ले, लड़कन हमार भूखा हन भैया, कहत रहे पैसवा दे देता तब चलत है गोड़ देबै। खेत में रहे, पैसा ना लेके आए रहे, कुदार लेके आए रहे, मनई तसे लड़की झगड़ा के रहन कतौ। अच्छा, चला भैया ठीक बा। हे बिट्टी, हाँ? जा भैया बिट्टी के देखे रहू घरे, हम जा, ऐसे भैया कुदार मिल जाए ना? हाँ, कुदार बा एक ठे। चला बिट्टी, हम जाती एनकर खेत गोड़ के आई, तू जा भैया बिट्टी के देखे रहू, बाहर लेके आवत है, कुछ बनाई खात जाए। ठीक बात है, जा। जा। चला तब। चला भैया, का बताई भैया, बहुत परेशानी बाई जाना। तेहर बा खेतवा भैया? बस खेतवा भरे बा। चला। चला भैया, का बताई भैया? अच्छा, ये बतावा, तोहार मनैया शराबी है क्या? ए भैया, उनके बारे में कुछ पूछा जिन हो, इतना मार मारत हन भैया। आजकल जेकर मनसेधू नशेड़ी निकल जाए ना, ओकर बेचारी मनसेधू मेहरारू के जिंदगी ही बेकार बा। का कही भैया तोसे हम अपने मनसेधू से ना एकदम अघाई गई है। मनसेधू हमार कौनो काम के नहीं है भैया। लड़किया है चार चार ठे जाना, कबहूँ 1 रुपया कमाते ना है। हम ही ऐसे मेहनत मजदूरी करी थे भैया, वहीं से अपन जीव जिगावत है लड़कियन के आपन। वही लागत हमार काम होइ गया, हमरे में भाग चली गए बटे, पटिया ही हो। तो भैया कितना दूर बा खेतवा तोहार? खेतवा में भैया उहो आई भैया गयो। वहाँ अगर देखिए दूसरे मनई संगे जैसे कहत है ना, ते कामो करा जावा कर, तब मनई खेतन जिन करे जहाँ मेहरारू में काम करा कर। चलो जाओ। अरे का ये बा? तो तू ए, छुआ आई हो तो हम का कुछ भैया, तोहार चाल चलन ठीक नहीं लगता। कुछ ना, ऐसे कोनो बात ना बाटे, काम करते, चला काम करी जाए। हाँ। चलो। उठे जो ना है। भैया तो, अच्छा तू आगे के चला, हम पीछे से चला भैया। खेतवा में पहुँच गया हूँ ना। हमें लागत ही मनई छिनरा है भाई। आवा। लेकिन चली लड़कन पेट जियावे के बाद चली गोड़ ले थोड़ा सा। ए, ये खेतवा है। इसी मनई से। खेतवा ये, ये है। कौन है? का कबे को बतात हो? भैया तू कहे निगाह डाल के देख। हाँ, ला, ला, कुदार पकड़ा। अच्छा, तो नीचवा से पकड़ लेते भैया, जरूरी है उधाई हम ले लेबे। हाँ, ला। ये इतना गोड़े भैया, तो कितना गोड़े के बा? कुल गोड़े के बा। गोड़ा। जो आलू बिना निकाले जाओ। ठीक भैया, तो भैया तू जाबा घरे? का घरे जाबे? नहीं तो हम जाए खोजा। अब हाँ, आग बाव मारे लगबू। चला जाए मनई तब ठीक बा भैया, गोड़ देत है, जा तू। हम जाब ना, वहाँ तू आग बाव मारे लगबू, दिक्कत हुई है फिर मैं। गोड़ दे बहिनी, हम ले अरे थक गबू, रहाई दे। अब भैया गोड़ बिना है, काहे थक जाबो? अरे आराम कर ले, रहाई दे, बैठे। अरे भैया। बैठे, कितना बटवे किया? गोड़ तो भैया, हम आपन काम करत है, तू केस हमरे पीछे पड़ गया है एकदम। अरे बैठा, पहले बताई तब तुम्हें। मनई ठीक नहीं लगत हमका। तो भैया तू जा आपन काम करा, हम खेत गोड़े आई, हम गोड़ के जा। अरे बतिया हमार सुना पहले, हम तुम्हारे पैसो मिलबे करे। तो हम ही कहत रहे। ए भैया। हम का कहते, तू बैठे पहले। का भैया? जब हम ई कहा थे, जब तू पढ़ी लिखी हऊ, हाँ। हम सबके नौकरी लगवाई, तोहरो नौकरी पक्का लगवाई दी भाई। ए भैया, अगर तू हमार नौकरी पक्की कइ देबा ना, जवन कहबा तवन करब हम, तोहरे लिए सब कुछ हाजिर कइ देब हम। नहीं, ठीक बाटे, तब एक बात बा। हाँ। हमार मेहरारू भाग चली गई बाटे, ते छोड़ दे बहाने, बियाह कर तू हमसे। ना भैया, ना, ना, मनसेधू आपन, मनसेधू आपन होतेन भैया, ना, इतनी बड़ी हम गलती ना करब भैया हम। अब तू नौकरी लगवा दे, का मतलब हम तोहर नाते अपन मनसेधू छोड़ दे? जा, अच्छा ठीक बा, वो बातें खत्म कर दे, लेकिन नौकरी तोहार हम पक्का लगवा दे एकदम से। चलो ठीक भैया, पक्का बा लगवाई दिहा तब, तब जवन कहबा हम उ कइ देब भाई, अब पैसा कौड़ी तो बा नहीं। ठीक बा, तोहार हम नौकरी लगवाई दे भाई, आज हमार इतना तो पूरा काम निपटाई दे। ठीक भैया। हम बतियाए के तोहार नौकरी लगवाई दे। ठीक भैया, लगवाई दिया हमार नौकरी ना। हाँ, हाँ। ठीक भैया, तो भैया अपने मनसेधू से बताई कि ना बताई? बताई दू, मैं का करे, हम तोहार नौकरी लगवाई दे भाई। अच्छा। हाँ, तोहार नौकरी लगवा देब हम। बाहर नौकरी। भैया, ठीक, ठीक भैया, नौकरी लगवा दिया हमार, हम तो कहत रहे ना भैया। हाँ। अरे, कहो भैया। ये कहाँ रहे? हाँ भैया। कैसे नौकरी मा लगवावत है? के हई? गदहा कहीं का। आपन पढ़ लिख मोटाई के नौकरी ना लगवा पाए, दूसरे तरह नौकरी लगवावे। के हो रे? के होई? ए भैया, बहका बहका काम करावत है। काम करावत है। आपन मोटाई के तुझसे होता ना बाटे, बहका काम करावत बाटे। और तू बड़का नौकरी। चाचा, हम मजदूरी करे आई। अरे, तै चुप रहो। तोसे ना पूछत है, जब तै आए है, बताओ, का करत आए, का करत है एक घंटा तै? नौकरी लगवावत है जबरदस्ती। ये नौकरी जो ना, महंगाई में नौकरी लगते ना बाटे, घूसो दे ना लगत बा नौकरी। इतना होता अपने लगा लेता है। ई मनइया झूठ बोला तो कौन नौकरी लगवाई? अब तू बहुत खुश हो गया, नौकरी लगवावत है ना? भैया नहीं कहत रहन, पढ़े ओढ़े कितना हम तो आपन तो चपरासियो ना लगवाई पाएन। आज कहाँ भैया कहत रहन कि हमार मेहररुआ भाग गई बाटे और तू चला हमरे घर। का कहू फिर कहत है? हम वो कुछ कहत रहे, बुलाई गए। तई, तई आज का करे, का करत है खेतवा में तई? भैया हम कुछ नहीं करत रहे, बस हम बहका बहका काम करावत रहे, जल्दी जल्दी काम करे, लेकिन बहकाओ तो के हो छे बताओ, हौ के? काम करे वाली है, के आई? अच्छा, मजदूरी रखे है नहीं? वही बतिया नहीं रहे, वही गए हेर लिया एक खे। और कब कमो होत बा सुबह से ने? ए, कब का आए हो? हमारी ओ भाई, बताइए कब हम कहाँ फंस गए आज? नौकरी आपत लगवाई ना सका है, दूसरे अभी तक कब काहे खेतवा गोड़ई? अबे जल्दी ही आइन है। तो तहूँ जौन है तो ए भैया, ए, सुना, सुना। ए चाचा, हम जितना काम किए, हमार पैसा दे दे, हम चलिए थे घरे। अरे कमवा कहाँ बा भैया, तनी तूने बैठ बैठ बात कर जरा। देखा, अब हम काम करत रहे, अब मोह छेक छेक के बतियात हन, तब ओसी हमसे का मतलब बा? का कह रहे? ये इहो फंसा दे सब। पक, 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 पक। हमें लागत मेहर बसा हन, मुँह देख देख बतियात हन। ऐसे लागत मेहरारू मुँह नहीं देखे हन कबो। तो हूँ, तो ई बतावा, ऐसे कहत रहो? ऐसे कहत रहे भैया, जबरदस्ती हम गोड़ तरह कुदार पकड़ पकड़ रोक लेत हन, तू कितना पढ़े हो, नौकरी लगवाए दे। अरे मोरी माई रे। अब भैया, मैं मजबूरी रहा, हम जाने तो जैसन आदमी है ना, हम कामे करे नहीं आई होई। बतावा, तबई ते एक दिन कहे हाफत रहा, कहे भैया मजदूर के कैले, एकर अपन समझ मजदूर करे चक्कर में के मने ना। मेहरारू मुँह देखे ना ते भैया, चाहे होतन त हम और आदमियों खोज लिए होते ना। अब एक, अब उन्हें खटवाओ। हाँ, भैया हम ना जान रहे, ऐसा ना, ना। कुदार पर ले ले। हाँ भैया, कहत रहे हमार मजदूरी दे दे, जितना भवा बा, हम अपन चले जाए। अरे तो तोहरो लाज डर बा, कितना गोड़ेन हऊ। अरे भैया, गोड़े ना, अब तो, अब वो हमें गोड़े ही ना जाए, कुदार पकड़े, हमरे दो लड़के हैं, हमरे कुछ खाए के नहीं ना, अब हमें दा, हम चलो। ओ बौरहा, बौरहा ना है, गोड़े ना है, खेत वैसे दे दी तो है। जा, जैसे करबा, वो तो है। अच्छा, रुक, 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 रुक। अब का बताई, बहुत गुस्सा लागत बाटे। पैसा, पैसा, एक काम कर, पैसा तो ना ले आई, तोरे घरे में पैसा पहुँचवा देब। ठीक भैया, पहुँचवा दिए, घर मार जाना था। हाँ, हम भी पूछब, चलब घर, अब भाई, नाम पूछ लिया, हम पे घर कौन हो, बताई दे। अब उनका खबर ले, डंडवा गुदाही मारब ने, जवन दिमाग ठंडा। भाई, वो तोहार परिवार, तो तोहार मैटर है, हम ना जिन, हमार पैसा चाहे, हम काम करे, हाँ, हम अब चलत है भैया तब। लेकिन एक चीज हम तोहे सलाह देत है, ऐसन दूसरे की मजदूरी को ऐसे मजदूरी जिन करो कि खाली बतलाए में टाइम पास कर दो। भैया, हम टाइम नहीं पास करे, अब वो आदमी है, वो ऐसे छिन रहा बात, हम का करी? अच्छा, चुप रहो, अब ज्यादा बोलते थे। हम ज्यादा का बोलते? अरे भाई के खिलाफ ऐसे नहीं बोल। तोहार भाई हैं? भैया, जाते ही हाथ जोड़त है, तू अपन पैसा अपने लगे रखा, हमार मजदूरी। नहीं तो के मिले, मिले। नहीं, हम न ले भैया, तोहार इतना भाषण सुन ले, हम जाते हैं। तोहार भाई खराब हो तो तू हमें खराब बनौबा? तोके खराब नहीं कहते है, लेकिन अच्छे जाओ, अब उन्हें हम बताओ। हाँ, पैसा हमार पहुँचा दिया इज्जत से। जो। हमारे भैया, ई नालायका का बताए, बहुत गुस्सा लागत बा। बताओ, ओके कहे रे गोड़े कि जा मनई ले आओ, मनई ले आओ थे बच्चा, हैं? आई, आई, यहीं जो बतावा जना हम चला है, तब सोचत है, कहो सबरवा से पता नहीं चलता पता गोड़ान ना गोड़ान, ये बतकचरा होत बा। अब एकर ध्यान देक पड़े। अब एकरे ध्यान देक पड़े जरूर। बतियान बने, चला बच्चा, अब घर अब चलिए, अब तवा तोड़ी, और उनके भेज दे, अब पढ़ाई कराई। चली, जमाना खराब बा।